ये बढ़िया बा माई, का करी? का ये माई जान तू, दू ठे तीन ठे भौजाई हयन, केतना दिन तक जा, अब चार ठे लड़की रहली, अपने घरे दुआरे होइ गईली। ऐसन कौनो बात ना माई कि मतलब एकदम से तुहे ना बिसराए देली, लेकिन का करी, सास ना है, अब जेठान बर विदाई करियन तब ने माई, कैसे हम का करी, अपने मन से तो आऊ ना सकीला ने। हाँ। एनहू ठीक है माई, दीदी आई ना, बैठल है ना, ये अबहीं चावल डालत है। अच्छा, चला कौनो बात ना माई, बताई नई मोबाइल माई खरीद के देने हमें, नई मोबाइल देने है ने, भौजी के चोरी अपने मोबाइल देने, वही सब बतियावत ही ने। तू हमसे जल्दी जल्दी बतिया ले, मोबाइलिया चोराए ले, चलू। हाँ, हमें ने, तू अब करवा चौथ पे हमें मोबाइल देला ने चोरी से, वो सब चल गए पानी पियाए के, तब मोबाइल देने कहे कि जब तुम्हें माई से बात करे तो चोरी से करे, ओकर बाद मोबाइल दे, चुपचाप के बक्से में बंद करके रख ले रहा माई। अब वो दीदी उधर बाहरे गए नहीं, हमें लगा खेते उते गए, ए ले हम तोसे बतियावत ही। हाँ, और ठीक हो ने माई? अरे तो बाद में बतियाए ना, जानत हो मोबाइल चोरी हो, तू समझत ना हो। अच्छा चला ठीक, 1 मिनट और बतिया ले माई, हमारे पास समय ना, मोबाइल चोरावे के ने। अच्छा, ये चाउर जाती दाल भात बनावे माई। अच्छा, नाही चला, अच्छा ठीक है, हम अब कोसे माई रख रे, कितना अथुआ कैले रखबी ना ने, ते समझत ना है, मोबाइलिया चोरी का कितनी बार तोके हम बतावत ही, अब पकड़ाई गई, देखे बेजाय हो। कौन चीज? हाँ, सुनली, मोबाइलिया रख जल्दी ने, चोरी का मोबाइलिया रखी हम बिलौजवा में। आय? अच्छा, चल अच्छा, ठीक, हाँ ठीक है, काट रखी हम बिलौजे में, ठीक है ना मोबाइल? ते समझत ना आई, ठीक रख। अरे, केसे बतियावत रहली रे? ई के तोके मोबाइल देले से? ई के मोबाइल देले से? बताओ, केसे बतियावत रहली है? माई से। माई से? त माई से बतियावत, पहले मोबाइल के देले से, ई बताओ। कौन तोर भतार देले से रे? हाँ। आ? कहाँ पौली? कहाँ से पौली रे? पूछा। अरे, आ? मोबाइल हम बता, हम का बताई? का बताई? के देहले से हमसे बताईबी? का माई से बतियात रहे, तोर माई का रोज पेन्हाई लेला रे, कैसे बतियात रहे? पहले के मोबाइल देले से हमसे ई बता दे पहले। मोर आदमी। तोर आदमी? हाँ, ई देने। ऊ देला। रुक जा, पूछत है। कहाँ गइले, यहाँ आवत है? इतना ही मन बढ़ौले हन? का हो? अच्छा, ई बता तू। का हो? अब मेहरी का मोबाइल देहला है? अरे लियाल है मोबाइल एक देखे बदे। हाँ, तो हम कहे कि नहीं मांग लेलिन, कालिन की अच्छा। जा कहीं से देख ले। इतना मन बढ़ा देला मोबाइल, तो आज तक तार भैया हमें मोबाइल ना देला, तार भैया एक टिकुली ना देला, एक कबो लिपस्टिक ना देला, आ तू मोबाइल कितना के लिया के देले है? इतना तोर हिम्मत हो गए? मोबाइल लिया के देले है तो का भल? हमहू अब बिना मोबाइल के कहाँ चलत हो आजकल, बतावा? बिना मोबाइल के देले मेरा बिगड़ जानी अगर मोबाइल देहले से। उ रात भर उल्टा सीधा वीडियो देखली, ने उल्टा सीधा आवाला। ना मोबाइल मिली, ई मोबाइल हम बतिया भैया से वीडियो कॉल। हाँ? भैया से तोरे बतियाइब। ई ना। ना दे। ये मोबाइल को मन बढ़ावत है तू। इतना ना धन को बढ़म ठीक है, लेकिन मन को बढ़म ना ठीक है। ई सोच ले। मोबाइलिया दे दे, हम ना अब देखे दे। मोबाइल ना दे। दे दे, हे भौजी। दे? हाँ? लेबा मोबाइल? मोबाइल लेबा, मोबाइल लेबा, दे दो मोबाइल। अच्छा ठीक है भौजी, जिन दे। जिन दे, का? डांट जिन। मोबाइल ना? हाँ, मोबाइल मोबाइल में है बस, वो तो मेहरी का तू मोबाइल देता है। इतना तू एकर मन बढ़ो, अच्छा, जैसे ना देखा लायक शकल सूरत होत ना, तो औरो चटता है। ए भौजी, ई बता, इहो अपन मतारी बाप गांव देश छोड़ के तोरे लगे आई। हाँ, तो हम पूरा गाँव देशवा लेके आले, माई बाबू के लेके आले ना, पूरा गाँव भर लेके आले तोरे घरवा ना, हम अकेला एक पीस आले ली तोरे घरवा। तो का हम मिलल रहल? तोके ऐसे ताड़ना क्यों देले? काहे नहीं? तोहर माई 4 बजे भोरे में जब तोहर भैया घर में सुतला तो खटकावा, "अरे उठ रे, उठ रे।" अब तू लोग तो 8 बजे सुत के उठत है। आज सुना, तोहर भैया आज तक हम कबू इतना बड़ा मोबाइल ना देला, तू इतना बड़ा मोबाइल दे देते है। एक को मोबाइल ना इतना बड़ा कहाँ मिलत हो? तो जब हम ना मिले तो एगो ना मिली। मोबाइल दे दे, बिगड़ जाई, लगी उल्टा सीधा बतियावे। अच्छा, ठीक है, ना दे, ना दे भौजी, ना देबा ना? हाँ, तो चला, अब ठीक है, हमारे पल्ले हो गल। ऐसा ना, हम जात है। और लेकिन मालूम है, कहता लफ्ज खाना में थुथुनो फोड़ देबे कर। तोहसे कहत रहे ना कि भौजाई आई जाई हमार, तो छोड़ ले मोबाइलियो। अब बताओ, हमहू अब का करी? हैं? परिवार है। परिवार है, ठीक है, लेकिन अब बताओ, तोहार हम कौनो बातो नाई कर सुन पावत बाई, हैं? न तोहार कौनो मन का इच्छा पूरा कर पावत बाई। जाए तो गार्जियन है तो का करी, भौजाई है तो आने अब का बताई। भौजाई तो है, लेकिन ऐसन भौजाई की न करे के चाही। हाँ। उनहू मेहरारू है न। कहाँ जाई, का करी अब? एक मेहरारू और एक मेहरारू को दर्द समझे ले, लेकिन ओकरे त हरामजादी के ने कुछ ज्ञान है ना हो। चोरी से मोबाइल देला करवा चौथ पे, वो मोबाइल चल गए ने ज्यादा, केतनो चला सास मर गई, जेठनिए बाटी ने। नहीं, नहीं, बात तो सही कहा थे, हाँ? हाँ। चला है का ना, हाँ। टेंशन मत ले। हम कमाब धमाब ना, हाँ। एतवा पारी ओहू से बढ़िया मोबाइल लियाई, लेकिन कायदे से अपन धीरे से बतियाई के रख देल करा। चलो, ठीक है। हाँ, त ई बताओ, चौरा कब ले बिनबू तू? हम जात ही, धान डलले हुए बनावत है, माई से हुए बतियावत रहली, माई से कहली, "जल्दी रख, जल्दी ना रख, तब ले आ गए ने दीदी।" ई ना तो तोहन बनाए के, खाए के, आराम से दोपहरिया में कायदे से बतियौले हो तू आड़े। हैं? तो हम जौन है, एक हाथे में चाउर बीनत बाऊ, एक हाथे से मोबाइल बतियावत बाऊ, तो होई का? हैं? गइल हमार मोबाइल, इतने महंगे के लिया ले, तो वहाँ देले रहे। छोड़ा जाए दा। अच्छा, चला ठीक है, तब जा तू अदहाने में जौन हो ना। हाँ, जाती चाउर डाले हम। हाँ, डाल दे। और हमहू जौन हो, देखी भौजी हमार कनिका बुलौले से, हैं? ना भौजी के सुनब तो जानत हो, हमें तोहर रहाई देई उ, हैं? बात सही है। इतनी बाहर खा ले कि ओके का बताई हम तोरसे। तू अब भौजी के बाद में सुने, हाँ। बताई ने। हाँ, बताओ। सुरेश भैया वाला ने बोलौने, तू जा सुन ला, तब ओकर बाद भौजी के सुने ने। अच्छा, ठीक है। चला, ठीक है, जाते हम चावल डाले। हाँ, जा, जा, तब हम जाते हैं, सुरेश भैया के सुन ले, हाँ? हाँ। ठीक है, अच्छा। चला, गाय देखी का गेला। चला। बबुआ पढ़ जाल सुख शनिवार के, छुट्टी रविवार के ना। बबुआ पढ़ जाल सुख शनिवार के, छुट्टी रविवार के ना। भइले स्कूल से फेल, गइले सेजिया पे मेल। भइले स्कूल से फेल, गइले सेजिया पे मेल। उ तो भाग गए अपन दिशा छोड़ के, घर से नाता तोड़ के ना। अरे वाह, अरे तब कहे छोटकी। का हो? ए देख, खाना पीना बनल कि नहीं भाई? नहीं। ना बनल ना? ई बताओ पहले, हई जवन एक जना आयल है, एक मेहर ओकरा बड़की चिकन की, कवन? ओके मोबाइल देले है बड़की। हाँ। हे देख, पूछो लिए ली मोबाइल। ठीक कर। ठीक कर ली? आई है। आ तू कैसे दा मोबाइल में दीवाना डाली दे? ए, अरे, हमार आदमी दे बा। तोहर आदमी का ओकर रखेल देले, ओकर आदमी देले, हाँ। हम सबके लिए एक ही कानून है। एक जने के दूसरा, एक जने के दूसरा नहीं, चल तो मोबाइल दे। ले ला। मोबाइल से दूरी रहल करा। ले ला, तो जब मोबाइल ले लेके रात भर उल्टा सीधा वीडियो देख देख के, देख देख के दूसरे से पटावत है लोगन। रात भर माई लोगन खाली इहे कुल कायदा वीडियो देखा के ना करो के जाने ला कुल्ला। के के? चल का बताई, तोने देखला ना बताई। के के देखिला हो? अरे जाना ली उ जो सानिया का कहला, सानिया लेवन का होला? सनी लीवन? हाँ, वही के तोहने दूर मिले वीडियो रात भर देखा ला, हमें पता हो गया। तोहने देश के माई है तोहने। ई कहिया खाना पीना बनी रे? तू के कर देखा लू? हम केहू के ना देखे, खाली तोरे भैया के देखिला, केहू के ना देखिला। नहीं। ना, खाली तोरे भैया के देखिला, वो मोबाइल से नहीं, फोटो देखिला। चला, चुप रहू। चुप रहिए, आइला। आवत हूँ। माई लोगन, कुछ कर भी रे। हम ना कुछ करब, जब देखा उठ के खाना पीना बना, उठ। नहीं, हमार देखा हाथ गोड़ पिरात है, एक तो हमार ठहर बाजन मती, जैसे सजा है, जैसे ना तो 16 साल का लवंडी। देखा हमार तबीयत खराब है, हम ना तोरे जब से बियाह के तोरे हइये प्लेट हाल। ई तो हाँ, तोरे ना हो, जब कहरल अरे माई रे, अरे माई रे, करन तो अरे माई रे, करीला जब लड़का होए के रहे तब कहरत रहे, रोज ना करत रहे। ई लोग कैले हो कि ना कैले हो? जब होत रहा तब कह रहे, चाहे माई कहे, चाहे बाऊ कहे, ओकरे बाद कभो ना कहे। ये देखा, जाओ नहीं कह दो, नहीं बनाइए ना, हम तो ना बना पाए। तो ना बना पाइबी? ना। चल ठीक हउआ, अब जाके ओके से कह दे खाना बनावा। उठ, उठ। के हाउ कहा वाली? तू के हाउ वो कहा वाली? जेठान है, जेठान तो। वो कहा थी? ए, यहाँ तो छोटका ये नेता। ई दौरो मेहर बसुआ ना, बोला। के पल्लू में एकदम से। का हो? ए भौजी, का हो? खाना पीना ना मिली, 12 बजे। काहे ना मिली भौजी? भाईजी। ए भौजी, तोरे कुल राजपाट हो। हमार राजपाट ना रही ना, तो लोग मुट्ठी में ले ले। या जौने दिन ना, अगर अपने पा जाए ना, वही दिन एक रोटी बिना तरसा दे, नहीं करे समझ से खाना पानी दे। नहीं, ऐसा जिन करा। चश्मा लेके टहरत हन, चश्मा हमार लगावे के उमर है कि तहार लगावे के उमर है? चश्मा लगा के तो ही लगा ले भौजी। और का? ए, देखिए, हम लगा चल हट। कम दिखत हो। कम देखत हा? हाँ, हमरा कम दिखत। लगैले हो? ई लगौली तब कैसे लौकत? चश्मा लगाई के एकदम बड़ी सुंदर दिखात है। सुंदर है तो हम बदे, तोहर भैया बदे। हाँ, तो भैया बदे का दिन ना? का? अरे, हमहू लगा ले चश्मा। हाँ, तो अपन चश्मा अपने। अच्छा, ई बतावा, ई एक तोहरा ने ऐसे ना मेहर भिखारी घरे के लेके आल है, न करे के, न धरे के, कला काम के, न काज के, दुश्मन अनाज के। ओ दीदी, का? तहार देवर बड़ा तेज, तहार पछी। तोहार का है? हमार पे चली जा बीच में। कहो, हमें तो कहो ना कुछ लिया के देला और ना कर। हैं? अरे वही बैठा, वो देवरा है तो। हम छिनारी बेहतरी ना है। तो का तो हम छिनारी बेहतरी लौकत है का? अच्छा, ये बताओ, तो हम हमार भौजाई हो, अच्छा, लेकिन हमार भौजाई इनका पूरा घरे के गृहस्थी के हर चीज देखत अच्छा, है। तो हाई बोल है कि देखा, वही के ठोका, हम किसी से मत ठोका, उ नहीं हो, हम दू लड़का के माई है। अरे ठोकत ना है, तोहार इनका इज्जत करती भौजी। तू चश्मा लगा ले लू ना, जैसे हमार उमर समा हो गयल है। एकदम ए बबुआ। करिश्मा कपूर फेल। अरे भैया, है ना, कई लोग तो पटौले रे अपने समय पर। बस, का कहा? चलू। कहा था लिए कि कई लोग, मतलब, हमरे मतिन हैं। अच्छा, अच्छा। हाँ। ए भौजी, देवा, सुना। ई बतावा। ए, सुना पहले हमार बात। हाँ। तू इतना टिप टाप से रहा है। हाँ। अरे टिप टाप मारा गोली, पहले पर मेहरी का काम करे जाके, खाना बनावा। ए, ऐसे मजाक मत करे, ये मालूम है मुँहे लग जाई। एक डांट। बात तो सही बात। हाँ, डांट। ई ना हमरे देखा, अपने मेहरी की जाके मजाक कर रहा, चले का? इतना डाहत केहू, पहले बतावा। तहार मेहर गरीब घरे का उ लड़की हो। कंचनवा सुनता रह के भगवती को रे फुकौना रे। का भौजी, का कहत है? कहत त हई कि अपने मेहरी के कहता खाना बना, हमरे भूख लगल है। बनवा थिया, का करत हो? चाउर पछोर के सूपे में अदहन डलले रहल है, ओ, लेकिन ओकर मन पानी बढ़ा खौलत देले। रहल है, ओही में चावल डाले जात रहल। ओही में उहो ना खौला जाए। आ ई बताओ पहले, हाँ। कैसन तू मेहर ली आयल है भैया कि तू 12 बजे लोग के लेके सुतत बाया, और फिर ओकरे बाद में ऊ जल्दी उठत ना बा, समय से खाना ना देत बा, समय से पानी ना देत बा, और तू हई के खाली खुश रखब दे ऊ आइल बा, हमने भाड़ में चल जाई। अच्छा, ये बतावा। हाँ। जब इतना पैसा रुपया लगाए तू हमार बियाह कैलू, बियाह कइले रहे, भाग के लेके आके बियाह कर, चुप रहा। अरे भाग के आल है तो लेकिन बदनाम तो तू कइलू ना। देश दुनिया के लाज करके हम जाके बहू भोज दे देली कि गांव समाज मेरे दरवाजे पानी न पी, यही से। तो सुना पहले, हे भौजी, वो इनका गरीबे घरे के लड़की हो, हाँ, ओकर बाप मतारी उतना ना हन बेचारी का, लेकिन हम भाग के लेके आल है, लेकिन तू हमारी इज्जत कइलू, भोज भात देलू, ठीक है, इनका सुना पहले। अब जौन है ना। हम मसोरवा अपने मेहरी के उठ के कहते जाके काम करे। अच्छा, ये बताओ अब भौजी। काहे बदे ओके इतना मन ओकर बड़ा तो ओके मोबाइल देते हैं, कुल देते हैं। मोबाइल। काहे करे? हम खंडाती जब तू लगाइले बाऊ, लास लूस लगाइले बाऊ। जी ना, ते ना, मोबाइल चलावत है। हे, छीन तो ले ली। छीन ले ली। अब तू रात भर तीन तीन मोबाइल देखबू? हम तीन मोबाइल देखी नहीं, हमार उमर समा हो गल। अगर हम, ई बात हम रात भर देखब तब हमार कुछ दिल दिमाग इधर उधर ना होई। नहीं, नहीं, ठीक है? तोहरे हाथे में कुल बा, हमहू सबे तोहरे हाथे में बाई। हमरे हथवा में ना, कबे कपड़ा पर रहबा। हमरे हथवा में रहबा, जिंदगी भर हथवा में ले रहा तो लोगन के। काहे देखा? हाँ। कुछ खर्चा बर्चा हमहू सबके दे देल करा, ई बताओ, बस छीन रहा था। अच्छा, ई बताओ, बोले, कवन खर्चा बर्चा दे दे, हमार भतार कमाए, तू मेहरी के लेके चिपकल रहा, का हम ना अपने भतारे के लगे रह लायक हई? हम पागल ही ना का? शर्म नहीं आवत तोरे? लाज नहीं आवत? देखा, जब ले तोहार इज्जत भाव करत हई, अब हम्मे जब एकदम देखा अरे, इतना हिम्मत हो गई, कहता तारी इज्जत भाव करत हई। और जौने दिन इज्जत ना करवाओ, तो उनके जूती चटवा देबी, सोच ले, एक एक रोटी बिना तरसाई। देखा, ज्यादा लगबू ना, हम अपन मेहरारू लेके चल जाब कत्तो परदेस। कहाँ लेके जाइबा? हैं, जौन तू अच्छा, नहीं भौजी, ना ले जा, ना ले जा। आज से अगर कत्तो लेके जाए के कहला, तो एक गोड़वा तोड़ के हथवा में थमा दे, निकल ना पाइबा, जबरिया पकड़ के खींच ले, अखिए निकाल ले। का है, मोबाइलिया दे दे हमरे मेहरुआ के देखा है, वो बेचारे। अरे पागलू, रतिया भर अंड बंड वीडियो देखला, ओकर दिमागवा खसक जाई और दूसरे के लगे फुर हो जाई। अच्छा, सोच ले। भौजी तब। का भौजाई? का है वो? ये बतावा। हाँ। उनके हाथे में मलिकाना हो। हाँ। हैं? मलिकाना तो केहू जिया ना देंगे का? देख ला, अच्छा, सुना पहले, पहले बस तोहरे हाथे में मोबाइल लाल, तो से छोड़ ले। सुना, अब हमार छोड़ली ना, अब हमार एका उथा दीदी है हमार, हमें उथा तो हाँ, ज्यादा माने ना। ए, इज्जत कैसे बात करता तू? ठीक कैसे बतियात हवा? काहे ना बतियावत है? हाँ? एमन हम मान ला, वाली कौन बात हम अपने मेहरारू को कत्तो से भगा के लिया है, चाहे जैसे लिया है, लेकिन हाँ तो मेहरारू। मेहरारू है तो का भल? हाँ। उनहु के मानत बाइन, हमहू के मानत बाइन, ऐसन काहे हमारे के ना मानती, तो हम बता दी साफ। हटा। हमारे के आज मान ले होती ना, मन तो कल हमार मेहरारू इतना कहू है, सुना, तू तो यहाँ चौकी पे बैठ के पूजावत है, दुनिया भर का गहना गुरिया पहिर के। नजरिया आया, निहारा या, निहारा आला। अरे भौजी, निहारत ना है, तोके बतावत है, हमार मेहरारू वहाँ चाउर पछोरे दिबा, अदहन डाले दिबा, लेवा दे दिबा, चूल्ही में फूके दिबा, और ओकर एकदम जाई देखबू तो मुँहवा एकदम करिया झौंसा हो गइल बा। ई ना क्रीम पाउडर ना लिया के देबत, क्रीम पाउडर कहाँ से लिया के देई? जौन कुछ बात भौजाई का हो, कहाँ से आल है? कितना पैसा तुम्हारा आदमिया हमारो छोड़ लेते हैं। उहा भावा तोहरा है कि हमारा आदमिया तोहरा भावा है ना? भावा हो। हाँ तब, उ तो हमें लिया के चोरी लुकवा का सामने केहू के डर लगल है। खाता अपन कमाई है, काहे के डराई? भौजाई हमार कैलिन धैलिन और जन गरवा गावल है ना, खाई अपने मर्दा का कमाई ले जाई कहीं। तो हमार जब तू साथ दे चला कि ना? हाँ? हटा। तोरे लगे बैठे, तोरे मुँहे लगाए। जा, अच्छा, जा, जा, तोहूँ ना, अब हम जानत है, तोहूँ वही की नाईं हो। ई ना, हाँ, अब बड़की भौजिया की नाईं तोहूँ हो। अब हाँ? तो लास लूस लगाए बाबा, ऊंचे खाले गोड़ परत है और। हाँ, ऊंचे खाले गोड़ परत हो। हाँ। का बताई, हमहूँ चली तई देखी कुछ काम धंधा करी ना, त मेहरारू के चक्कर में हमार। कब से खाना बनाए, तनकी आराम कर ली। मोबाइल एक है, वो मोबाइलियो छोड़ लेनी है। कोई अब हमरे पास मोबाइल ना रह गइल, कैसे अपने माई उई से बतियाए? हम इतना दिन बाद फोन कैसे पहलू चोरी से लाना, वो दीदी छोड़ लेनी है। खाली बोलित ना कैले जाए, सास ना आइन, नहीं आइन, बड़ जेठ उनका कदर करीला, यही से और उनके देर रतुआ कर। जितने साले जाते उतना बोलत ही इन लोगन, खाली कैले जाए अपन परिवार चाहे जैसे लेके चला। जब माई बाप हमार कुछ देला ही ना आया, तब तक आनी हमें कुछ ना चाहिए, एको ना खटिया ना मचिया कुछ ना लेके रही। अब इन लोगन इतना हमें सतावत ही ना, इतना बोली बिसाड़ी मारत ही, टाइम से खाना ना खाए देती ना हमें लोगन। हम बहुत थक गली, चलत ही पहले हम लेट ले, बहुत ज्यादा हमार मूड़ पिरात बाटे। हइयो, क्यों हइयो ना, तनकी से आराम कर ले, ठीक है यार। अरे माई हो, बन्ने मुड़ा मार बन्ने गिरात है रे बप्पा। अरे माई। का रे ए छोटकी, छोटकी, ते सुतल है, उठ, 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 खाना पीना ना बनवा का, का? बनौली है दीदी। ई ना का बनैले हऊ? दाल, चावल, सब्जी। जब देखा तब तू सुतला रहलू, हाँ? ई कौन तहार आदत है? कहाँ सुतल रहली? सबेरे से करत करत 4 बजे उठल है, गोरू चौवन के कुल कर के इतना बेला हो गई, गइले हुए। ई ना कैलू का, अपन कैलू का बेगाना कैलू, हाँ? हमहू मेहरारू है, हमहू इंसान है, हमरो जीव हवे, तोनो लोगन एको काम ना उसकता। ए देखा, तड़ाक से लगा देबे, ऐसे काम भी दुखता। जलू, ई ना कैसन काम नहीं आरावत हऊ। करा भी दुकाइल हऊ, देखा भी दुकाइल हऊ। तोनो लोगन एको काम हम कै लेवल करत है। अरे हमने बड़ी है, तोरे लाज ना लगत ते ऐसे कहत है काम करे के? थोड़ा बहुत तो कम से कम कै देवल करा। का करी? बता, या काम करी? खाली एक और केतना भी दुकाइल है, का लेके आइल है कि ये था, बैठ के खा। दीदी, ये बात बार बार मत बोलल करा, कुछ ना लेके आले, मेरे माई बाप के ना औसत रह दिए रहने तो तोहरे जेठान कहने के कुछ न चाही, तू काहे में कहाइलू? केउ कहाला कि हमें चाही? हमें केउ कहाला कि केउ चाही? कि हमें ई चीज चाही, ऊ चीज चाही? हाँ, यही तो। आके पसारी के लिए का गला खटिया पाई के। सबेरे तोरे उठा भाई बाप के खे कुछ आटल रहा? हाँ? मनी मनी अपने काम ना कर सकिए लोगन। मैं कहा थी, कहो ए दीदी। हाँ। ई आए के माई सुतल है, उनके काम धाम ना, हाँ? हाँ? तो हऊ छूट दे देले हऊ? अरे नाही रानी बड़ी, यहाँ बता, देले है। यहाँ ना बताई। का रे, पीछे तो नहीं थी, चिल्लाल करल है, टटर में भाग तरे। ई ना देखा, इनका के लागे पसर के सुतत है, इनके लागे ना लगत है। ए नहीं। को हे माई? पूजा बनो चाहे ना, के सुतल है। एहे तार माई सौर सिखा के भेजलन जा भतारे घरे, तू ए सुता खटिया डाल के, तोर लाज शरम नहीं लगत हउए? खटिया डाल के का हुआ? आइलो बयार लेवा पुरुआ पछुआ कहिया। सवेरवा से उठल सही दीदी, एको काम लोगन ना करौता साथे। तो का आसान कह देलू सवेरे से उठ के, भतारवा के तो लेके चिपकल हऊ। ए दीदी, हाँ? ओकर हाल कह दे हा। हऊ गनवा का हाल कइले ह, बहा पुरवैया के लहरा हो, रतिया सोए गए राजा। अरे चुप रह तू, तो के मजाक हमेशा लगल रहला, राजा रानी का। जैसे आ जाइए, सब सुत्ता है, सुत्ता है, माई भाई है। माउर के बता, कमवा के कइले? का कइले? बता, किया कइले? बता, सबेरे से कोत फरियाल बा, तो बर्तन मजली की, खाना बनौली की, झाड़ू मली की, गोरुआरे गइली की, खेती में गइली, का कइली बता? तोहर माई करी है। हमरे माई ना दहेज लेके आई रहो, उतार आरती उतारब हम। आई लो भिखारी करे देखा बस तो पहन के आई ललू, औकात नहीं रहल कि हम दू ठे साड़ी तोहर माई बाबू के देवा के। पहली बात देखा इनका, आई लाली तो का लेके आई ले, का पहिन ओढ़ के आई ले, पहले देखा है, देखा। मंगलसूत्र। अरे वो तो हम ही बनवा के दे देले रही है। हे आ, इनका चोच रगड़ा है, जैसे जरा कुछ खा के आई। हाँ, पोछा के पोछ। हे, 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 सोहाग ना वैसे करे, चुप रह। आ तू देवर हमार जिए था ना, ई सब ना करे के, आ सुन, ताक मत, उठ, उठ, बहुत जल्दी चल खाना बना, चल, उठ, खाना, अच्छा, गैस खत्म हो गइल, लकड़ी पे खाना बनाए, लकड़ी गोहरी जाना ली ना, गोहरी, वो जो, वो लिया के वही बना। तू कम ना हो, का कर गैस भरावत हो? गैस खत्म हो गया, इनका भतार ना कमा के देले, इनका बाऊ हम देले हाँ, लिया के गैस भराई, आइल बाटू। तू ना तो हुक्का में ना, देश का माई, देश का मेहर, तू कैसे कम हो? देखा, दसवा के माई जिन बनाओ, चलू कि ना? चुप रे, कंचोदी, चल, रड़वा नहीं ते। एक दा, एक, एक दा। अरे, अरे, रड़वा, हे, उठ, उठ, उठ। अरे यार, उठ, भाई, भाई, चाय बनाई, ठीक है? उतना उतना 2-2 3-3 किलो आटा सान के बनावे के होला, एको काम लोगन ना पहले सुना, आठ ठे तो रोटी तोके जाला, 16 ठे अपने तो भाई बरे करेजा बनवा लू। हाँ, बनवा लू। वही के बढ़िया, पहले खुल के आओ ना, खुल के आओ, अपने रूप में आओ, अपने भाई बरे करेजा बनवा लू, भाई। हाँ? अपना करेजा बना दे। का बनवा ली? ठक सहूर, हाँ? मार, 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 मार। हाँ? ठक सहूर, हाँ? हाँ? ठक सहूर, हाँ, तोरे? उठ रे, कार, उठ, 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 उठ रे। एकदम भिखारी हो गइले, बेहया हो गइले कुकुरिया। हम ही जात हइले। तू दे। बैठ के लो। सुत जो, सुत जा, सुत। हाँ। सुत। का भयल हो? हाँ? का भयल? हाँ? काहे रोवत हो? हाँ? काहे रोवत हो उतना? हाँ? कुछ ना। का भयल बतावा? भौजी मरनी है तो। दोनों मिला मिल के मरली ना? तोसे तो हम कब्बे कहे ना, तोहे पहिले कहे कि एदका ई घर हमार, तोहे जौन हो सुख से रहे न दे, हैं? अब बतावा, कितना तू सहबू, कितना तू बर्दाश्त करबू, हाँ? अपन परिवार है। परिवार है, तू एक काम करा, चला तो हम लेके चलत ही परदेस। ना, हम ना जा परदेस। न जाबू? ये हंसी हंसारत होई न, कै सालों भर ना आवे तो परदेस लेके जाबा। तो का करबू, तो इतना सह पाइबू? हैं? जब ले साथ बनी साहब। तो देख ले, हम जात है जौन ठिकान पे। हाँ। दो पैसा न कमाब, हाँ। तो और नाने तोहाँ जिए न देइहैं। हाँ। और हम जात है ठिकान पे, देखा, जब ले तोहसे सह बने सह। हाँ। और न सह पाया, तो तोहू के देखा, तोहार मतारी बाप जौन हो खूब खिया पिया के टंड कैले हैं। अरे देखा, गिराए के एक्के दिन मारबू ना, कुल तोरे हाथे गोड़े गिरे लगे। हैं? नहीं, ज्यादा बड़ जेठ है लोगन। ई तब ना तू कब ले ठिकान पे साबू? जल्दी अइबा ने। हम आइब जल्दी हो, आइब है, देखा, तू एकदम चिंता जिन करा। और हम फोन उन करल करब दूसरे मोबाइल पे। हैं? जो रिंकू ना है? हाँ। उन्हीं के मोबाइल से मोबाइल छोड़ लेनी हमके, हाँ, तो हम, सुना, रिंकू के मोबाइल फोन कर दे। रिंकू धीरे से तोहे संझा सवेरे या कौनो भी टाइम बतिवा दे। हैं? और कौनो दुख रही, तकलीफ रही, दिक्कत रही, तू हमसे बतियाया। हाँ। अब बताया, हैं? तो वही में से का रिंकू के खाते में 1000-2000 तोहू के भेज देल करब। तू आपन धीरे से कौनो चीज मंगाए के धीरे धीरे खात पियत रहे, हैं? चलो। अब भौजाइन, दोनों भौजाइन के पता न चले, हैं? उन्हन तो दोनों हरामी है, हैं? जा तब तू पैंट पहिर ला, तोरे बैग में हम कपड़ा रखल है, वैसे चौपत के ले ला तब। हाँ, ठीक है, हम जाते हैं, हाँ? जाते तब रखा, तू अपन ध्यान रखा। ठीक है? हाँ। परदेस न जा, परिवार बना हुआ है, निखरा रहा। कितना मरियन मार मार खुदे हार जाइए लोगन। ज्यादा बोलत ही बड़ जेठ है, जल्दी जल्दी से कपड़ा उपड़ा कचार ले, बहुत काम है, आज हम जात है। का हो? हाँ। यहाँ आवा, हम देखा जात है, तैयार हो गया है, हाँ? हाँ। आवा तई से भेंट मुलाकात हो जाए और है देखा। जात है? हाँ, हम जात है, चलो। एकदम अकेले हो जाब हम घर में। नाही, अकेले न होबू, एक आध ठे भौजाई है, उन्हाने से अपन मिल मिलाए के रहा, हाँ? और देखा, हमार चिंता जिन करे, हाँ? जल्दी आया ठिकान पर। हाँ, ठिकान पे जात है, लेकिन जल्दी आए। जल्दी है ना, मैं, वो तो जरूरी है, तब तू जाता है, लेकिन जल्दी आया। हाँ, तो हम जल्दी ही आए, ये देखा, उन्हान से ना ज्यादा लड़ा जिन। जवन उन्हान कहा तवन करत चल जा। अपन पलरा हल्लुक है। हाँ, अपन पलरा हल्लुक है तो छोटको जवन है, दीदी पर के मझिलको जने कहा कुछ लेके ना आए लई। परदेस मत जाते हैं ठिकान पे, हमरे बहुत मजा आवत है। नाहीं तो रोवा जिन रानी, जल्लू। जल्दी आई ना कि अगले दिन कलकत्ता चल जाए, चला। कलकत्ता ओधवा पारी गल रहे, हैं, तो कहा 10 दिन तो ना रहे देलू। हाँ? हाँ, दे देंगे, एक के बात कह के भेजब हम। हाँ, बोला का कहा थे? पिया जी न जाइया हो पुरबवा, पिया जी न जाइया हो पुरबवा, जहाँ बंगलिनिया बसे हो। अरे चुमा रहा, चुमा रहा, चुमा रहा है का? रोवा जिन, हम वहाँ न जा। अब कौनो अंगालिन बंगालिन के चक्कर में न पड़ब। अब हम इनका तोहरे चक्कर में रहब, हैं? चुमा रहा, चुमा रहा, हैं? कैसन की इतना देर रोवत ह? दीदी पर जात ठिकान। अरे का भइल बहिनी, का रोवत ह? उ जात ह त हमने जियत है ना, तो हमरे रहता तो का दुख हुआ? का भइल दीदी? बैठ जा अपने देवरवा और जा, हमरे कपड़ा मत बैठ। का भइल? कैसन, कैसन? अच्छा देखा, कैसन बाटी रोवत हो? ओइ चलो। जात है पर ठिकान। सुना, जइहैं ना त कमइहैं ना त कहाँ से का शौक पूरा करिहैं? हम लोग त दुनिया छोड़ के बटला बा न बहरवा। नाही तो हम जात है ना, देखा, हम दुइये हफ्ता में चली आए। अरे नाही भैया, जात है तो भाड़ा किराया लगा के ना जात है, साल तमाम रहा, 4-6 महीना रहा। ए भौजी। हाँ। हमार मेहररुआ रोवत है, हमार जाए के मन तनिको ए भैया, तोहार भैया जात रहे तो हमहू रोवत रहे तोरे भैया के पकड़ के। हाँ, बतिया सही कहा थे भौजी। आदमी है ना, जइहे तो मया लगता करी। इतना नाही, तोहार भैया जब जात ना, पूरा हम अंगनवा लोट लोट रोवत रहली। अंगनवा लोट लोट? नाही तो हमार मेहरारू समझदार है, उतना न रोई। वही से कह दे, सबके मया रहला अपने आदमी के, ऐसे तो ना हो। नहीं, नहीं, बात तो सही कहा थे। तो हम जात है जल्लू हो। ठीक है, जा, चिंता मत कर। हाँ भैया। ए, देखा, कई सतावल कम करत जा। अरे, अच्छा, ए भाई, तो कबो कुछ कही ना? ना। ए, ना हो का, जब बहुत गऊ हो। हाँ, तब का? हाँ। देखा, हम कुछ भी लिया है, पहले लड़का मतिन इनके देइला, ओकरे बाद में लड़का लड़की के देइला, पहले इनके करीला कुछ। चला, जा, ठीक जा, है। ट्रेनिया छूट जा भैया, जा। हाँ, हमार है खाना। हवा दे जा, बोला उले कपचरा के हवा दे, गाड़ी लेके खड़ा है। 3:32 पे हमार ट्रेन है, जल्लू। तीन, हाँ, देखा। हम जात है, हाँ? 32 से आधा का था? हाँ। हाँ, हाँ, चला, ठीक है। 3:32 पे ट्रेन है, हाँ। ये देखा, भौजाई लोगन का बात माना, अब भौजाई लोगन से मिल के रहा, जितना कहा उतना करत चल जाए। और जब तोसे ना बर्दाश्त होई, तब अपन असली रूप दिखाया। ठीक है? नहीं भैया, कौनो दिक्कत ना हुआ, काहे अच्छा। बस ओ भाई, ए भौजी। हाँ, तो कुछ कहे? नहीं। चलत ही भौजी। खुश रहा भैया, खुश रहा। भौजी। अरे चला भैया, गोड़ मत धरा, चला ठीक हुआ, जा। धरवा ले तू जब नहीं, धरा। अरे जाए दे, ठीक है भौजी, जात है तो हमारे मेहरारू ध्यान दे भौजी। ठीक है, ठीक है। काहे से हम बहुत मानी लाए। अरे मत चिंता मत कर, तोरे भौजी, हाँ। तोरे ना मेहरारू का हम इतना ध्यान देब ना, तू मालूम है, उ तोहार प्यार भूल जाइए, उ हमही से प्यार करे लगी। जा। अच्छा। जा, हम का ठीक है, ठीक, ठीक। ठीक है, जा। रोवा जी, रोवा जी, ढेर का, रोवा जी, हम आई, जल्दी आई। रोवा जी, मैं अखिए कजरा धोवा जाए। ना, अब ये सही हो जाएंगे, हैं? चला, ठीक है। जा, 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 वो गाड़ी तक हारन मारत है, जा। ढेर सुसुक कर देत रहो भतारे के देख के, भतारे के पल्लू में लेके बांध के बैठबो। दिन भर जब तक तब भतारे के, हमारे से भी ना गला का? नहीं, इनका भतारा, इनका कम, भतारे कमाई खात रहा तब ना। चलो, उठ, चल घास कर, भाग। ना दीदी, घाम लगा था। जो रे। कहाँ हमार गोर का हऊ कि करिया हो जाए, वो पूजा लाऊ निकोला ना, उठ, उठ, डंडा दे, डंडा दे। जो रे, जमीन का चल। मार, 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 मार। जमीन का चल। जमीन का चल। उठ, चल, घास कर, भाग, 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 घास कर, चल। भतार वाला तो रोवा थे, जैसे जैसे भतार मर गया, हाँ, ये भतार गाड़ा का अगला बैठे खाए। अरे, ई नदी गाड़ा भट्ठा धरमा देवरवा ना, पक्का छिनरा, छिनरा तो मेहर भगा के लेके आवे। उ मेहर बसुआ है। बस वही देख, तू ना देखा सुना, सारा पहले ओकरा समनवा ये से करी ना कि उधरिया जा, तब ओकर खाड़ी भीतर। उ है। भतारे के देख के खुश सुसुक्का गावत है। भतारे के लेके तो खुश और क्या हुआ? ऐसे ना, ना, चल देखी कहाँ गई। ना, का के, तू जा देखा, हम आवत है। अरे मोरी माई रे, यही देखी कहाँ गई हो। लोग मारे दे में पीटत बाटिन, भगवान है, अंधेर, अंधेर ना हुए। का करत है रे? का करत है? आके ये सुसुक्का देते, ताइले भगवान के सरावा, भगवान के मेहर है, भगवान के माई है, भगवान के नानी है, कि भगवान के रखेल है, है का रे? दीदी, बहुत ज्यादा लोगन बोले लगल तोर हुआ। जबान चलत है, जबनिया से के राखी लगा के उपार ले। का कहा? तो जो भगवान है, के बदे भगवान है, हम बदे शैतान है, हम के बदे भगवान है। ये पे बैठ सी ना रे, का ढोरवा। करे? का कहली रे? ई ना सुधरी, ना सुधरी। अरे मोरी मार, मैं कुल छिमिया ई का चोदी रहे। बोलबू? अरे, बोलबू तू? मार, हाँ? मार, बहुत। बोलबू तू? दीदी, हम बहुत बर्दाश्त कर चुकली। कितना का बर्दाश्त कर लेलू? हमार आदमी परदेस चल गए, तो उन्हें लोगन अत्याचार कैले, हमें मारत हो गए। हर आदमी चल गल तो का हम तो ही लेके आए लालू है, अब बहुत बर्दाश्त कर ले, अब हमार मुंह फूटी, अब कहाँ तो ही लेके आए लालू कुल, हम ना लेके आए लाली, पहले बतावा, हैं? काले के ले ली रे, काले के। दहेज के लालची आओ, भिखारी घरे का। गरीब बिटियन के तो लोग आदर व्यवहार ना जानतू, हम जितना संस्कार में रहले, उतना तो लोग देखा ते बड़ी संस्कारी हो गई, हाँ, राली संस्कार में राली है, वही तू फायदा उठावत रहो, ठीक है, ज्यादा मत बोला। उठावत। हाँ। हम जाने कि ऐसा ना, ना झपियवा सुधा फूक दे, जरी हाँ, तो तोहन का फूक देता, तुम्हारी ना तू समझ लो। मार रे, मार। अरे, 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 अरे। अरे, बड़ी माई, अरे, अरे, हम देवरा, देवरा वाली का मतलब का रे? देवरा, देवरा वाली का मतलब का? तोहरे, तोहरे। हाँ? बहुत मारबू, बहुत मारबू, दोनों जने बहुत बर्दाश्त करू रे। उठ रे, बहुत बर्दाश्त कैली, बहुत बर्दाश्त कैली। ते रुक तो छोटकी, ते पहले, अच्छा रुक जो, तू ना कुछ कर, ते छोड़, हाँ? अरे बाप रे, अरे माई। के भइली ना लोगन, अपने मन के भइली। अपने मन के ना लोगन भइली। उठाओ रे बप्पा, अरे उठाओ रे। तोरा चलते हम मरा गया, हट। अरे उठाओ रे कुकुरिया, बना रही कट घोरवा। अरे मन माई, अरे माई। अरे, अरे, अरे बाप, अरे बाप, अरे नगिनिया रवा का चोदी रे, अरे का चोदी। हमें गद्दा जी, चली ना। अरे, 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 अरे बाप रे बाप, कौन ई बतावा, दहेज लेबू, दहेज के लोभी हऊ, पैसा चाही, के के पैसा चाही? हम ना कुछ तुहे पैसा, तुहे पैसा, तुहे पैसा, पैसा चाही। दहेज के तू लोभी हऊ, इज्जत ना कइलू हमारे, हमहू के बहन बिटिया रहली, हमार बाप मर गए ने, हमार माई। अरे डैनिया तय बोल कुकुरिया रे, कुकुरिया। अरे रड़वा का बिटिया। अरे बाप रे बाप। अरे नहीं तो ना कुछ कल के कइले रहे, क्या कइले रहे? ये अपने मन के कइले कुकुरिया रे। अरे नहीं, नहीं। ओ, मरबी, मरबी। हमार आदमी काले रहने। तू बहुत हमार आदमी काले रहने, ज्यादा बर्दाश्त। अगर बाहर चल जाए, झोटवा दे, उपाल लिए इनने के चला। अरे, कंचोदवा, हाँ, कंचोदवा, उ कंचोदवा। माफी ले कइले, तो का भगवती लूटले, कमाए के अपने माई बहन के फूका गल है। हाँ। आ तो मर जेबे, तोर मेहरारू राड़ हो जाई। अरे, कहूँ तू राड़ ना होबू, तू राड़ ना होबू। हाँ, दुनो जने एकता बनौले रहलू हमें मारे पीटे के, दुनो जने एकता बनौले रहलू हमें मारे पीटे के। हम ना बनैले, चलू कि ना? अरे, करिया टूट गल ले। टूट गल, जर जा तोहार करिया, चल, चल, जा। भात खाऊ। काहे? हाँ? जमा के भात ना, तो ही बैठल होती। बर्दाश्त करत रहली, जेठान। भतार कमाई खान नगर लगत रहल, अपने भतार कमाई खान ना नगर लगत है। जेठान रानी है, जेठान रानी। हाँ। जेठान रानी, बहुत बर्दाश्त कैली, जेठान रानी, हाँ, अरे, तू देवरान अरे, कंचोदी। अरे, कंचोदी। अरे, भाई, भाई। अरे, काली माई। अरे, चुप नहीं है, चुप नहीं है। अरे, चुप नहीं है। अगर हाथ छोड़लू तब हम सुबह हाथ छोड़बी, हाथ छोड़बी रे। अरे, वो अरे, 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 बौरा हुआ कुकुर। हाँ, ले। बोलबे? हैं? माफी मांग, माफी मांग। माफ कर दे। हम केहू बिटिया ना रहली है? नहीं, बहुत तो तोनहु लोगन हमार जेठान रहलू, इज्जत करत रहली, हमार बड़ जात रहली, कबो इज्जत कैलू, चाहे कुकुरन के नहीं, तोना लोगन 4 बजे भोरे में उठौलू। ई करा ले रहा छिनरी, ई छिनरी। अच्छा, ई बताओ, ई रड़वा काम कैलो हो तब काहे? अब तू ही बतावा, 4 बजे उठावत है, 3 बजे एको बार सोचत रहलू, वो केहू बहन बेटिया, हम नींद हमार पूरा ना, हम कुकुरिन के नहीं करते रहे, हमरे जेठान लोगन के फर्क ना पड़े कि हम देवरान आइल है ना करत है, लेकिन कबो कदर कैलू? अगर छोट बहिन मान ले हो तो कबो कदर कैलू? हमार आदमी बिना मुँह के नहीं, हमें भरत रहली। मोबाइल छोड़ ले लोगन। भरत रहली। चुप रे, चुप रे, नहीं तो मालूम हो, एको रोटी न पाई, काटत के बोटी बोटी। देखलू, देखा। तू समझले हो, तू तोरे ना कुछ लगल कि वो के बिटिया है, इज्जत कैलू, हम केकरे आगे रोई? बाप हमार मर गए ने, हमरे एक ठे मतारी हउआ, हम चली चार ठे हमने बिटिया रहली, चली माई कपारे परी हमने, तोनहु लोगन के घरे से रहत, अगर हम तो लोगन के सताई तो कैसन लगत? बोला कैसन लगत हमें? जाए तो बहिनी, बहुत बड़ा गलती हो गया। माफी मांगत है, माफ कर दा हमने के, ठीक है? माफी मांगत हूँ, ठीक है, तो लोग बढ़ जात, हमसे काहे माफी मांगत? हमें नरक में ना जाए का। लेकिन तोहरा लोगन एको बार अगर ई कदर कैले हो तू, सबसे छोट। सीता रे, तो हमसे गलती हो गई सीता। लतियौले के बाद अकल आई गेल तोरे। आज से ना कार पकड़ ले, कहा तो उठ बैठ ले। उठ बैठ के रहा करे के तोना लोगन बहुत अच्छा कैले हो, तोना लोगन के तो हम माफ करबे करब। दूसरी बात कहो, तू तो सबसे बड़ी रहलू, हमें जब उतारलू तो कहलू, "ए भाई, लालच में पड़ गए।" लालच में ने हमार माई का, "ए भाई, नहीं, हमारे आदमी ना होंगे, तुम्हें कहा चाहे तू का कहलू, ए मतारी तोरे कमवैया ना होंगे, हमें खाली लड़की दे दा।" लेकिन कदर कैलू, बड़ी बहिन रहलू, मतारी के फर्ज होला ना बड़ी बहिन संभारे के पूरा। अगर बाप मर गलन, भाई पे, तो का बोल जाला कि पूरी जिम्मेदारी जाले, और माई मर गई तो बिटियन पे जाले। तू बड़ी रहलू, एक बार हमें समझलू कि हम आन के कोखी के त मनली तो लोग के अपन एक नहीं ने, तो लोग खाए ना देलू, रोटी छोड़ लेत रहलू, तो ना लोगन काम करत है, हिरकौले हिरकौले जात रहा, दिन के दिन रात के रात हमें कुकुर बनौले रहत रहलू। तबो तो ना करवावत गइल है। बहुत बड़ा गलती हो गल। गलती हम ना, अपन तो ना। तू बैठा, हम करके देतो खाना। तू रात दिन बैठा, हम बना के हम करब, लेकिन बहुत अच्छा कहले। और तू कहता लू इनके कहले कैले रहली है ने? नहीं, हम ना कहले रहे। तो ना अपन, और ठीक के करे कहले। ठीक है, तो ना लोगन अपन समझा भैया, हम चलत है, हम काम कर लेथी ने। ठीक है बहनी, जा।